बैठो, बैठो, फट से बैठो, भागा। भागा, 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 जल्दी, जल्दी भागा, ना हम फंस जाब यार। चला। तोरे काम में। हाँ, तू जा, हम निकला रही। ले ली है? हाँ, हाँ, तू जा, जा, पहले यहाँ पे काम देखा बस। अरे, चला जाते हैं, ये सब करवैया का। No, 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 no. का घंटा भोका नेरत है यार। जल्दी करा यार। जल्दी कर। यार, एमा जानता बिया बहुत है भाई, जानता भाई, घुमरिया दे, कुछ नहीं कर पाऊंगा। बिया सिया सब हम देख दबावा, लपेट के भारता ना है बढ़िया से, तब ओकरे बाद हो। अच्छा, तब तक हम बीड़ी पी लेते ही। यार, तो हाँ, एमा लहू ना बर्दाश्त होता। का करी, हमरे बिना खाए पे हमार चलबे नहीं करत। जनवा आराम से, इन लगे भाई, निकाले जाए बिया हुआ। वो तो इनका का पता भाई, चट्टा चट्टा करे हुए। हाँ भाई। कतौ आँखी में छिट्टा पड़े, कतौ निकुरा में। चाप के उल्ट गया था ना, पुनः इनका टेंशन नहीं रहा। का पुरान हड्डी है, इनका का करेगी, सब झेल चुका है। ये मरे जाइए, इनका कौन टेंशन है, इनके आगे पीछे के है? चुप रहा यार, ऐसे कैसे कहा, आगे पीछे ना भाई। वही चीज ना। आगे पीछे मेरे ना है ना। अरे जौन तू सबे आ यार, रोज उठत बैठी सब ऐसी ज्यादा के आगे पीछे हमरे रहे। ये सब बात की पकड़ा करा। समझा करा यार भैया, ऐसे ना बोले के चाहिए। कहत ही, इहे बनउबे, कुछ औरो जुगाड़ सोचत रहा। आज मान ला, एक जगह हिसाब किताब बन गया रहा, इधर उधर कहीं तो कुछ कमाई हुई गई रही, हैं? अब ऐसे कौनो लहान बढ़िया लहावा, जौने माल रोल बकायदे आवे। बतावा हो। हाँ। हाँ, तो सही है। चला, ऐसे रास्ता में निकला, कतो ना कतो जुगाड़ तो लागिन जाए, ऐसे माल लावत जात, केहू चाहे जेका नोच ले। अब देखा, वो दिन एक साइकिल वाले गजब चूतिया बना दीन गवा है। वह चीज का है ना। बनाए रहे ना? हमारा तो है काम का है। ओका मोबाइल दिखावे लागे, जिन्हें लेके भाग लीन के बहुत सार रो तो ही खड़ा। अब बदमाव लागे, दू झापड़ मरबो भाई सारे का। हाँ, देखा टिकाई ना? बहुत मस्त दिमाग लगा। वही तरह से दिमाग ऐसा लगावा कि माल आवत रहा है हमेशा। और ये चाहे गांजा पिया, चाहे शराब पिया, चाहे चरस पिया, जो मर्जी करे। भाई, पैसे है, सब कुछ है, हम तो ये कहते काका, चला एक रास्ता मार लीजिए, पहले चला व्यवस्था देखी। हाँ, चल रास्ता में, चल, चल, मार लेंगे। वैसे रास्ता भी रास्ता में। हाँ, ये ठीक कहा था। अबे में लागे समय। समय लागे? हाँ। हाँ, अबे तो बिये नहीं खर्चा, था। हाँ, खर्चा उहे करा कि जौन आगे जेबी में पड़ा रहा है पहले से। हाँ, सही कहा। अब एका जो तो चुकवे से पहले उतना माल आ जाए चाहिए। हाँ। चलिए फिर। निकला। हाँ, चल रहा है इस रास्ता में, रास्ता में। चलाओ, चलो। हाँ, सही कहा था। समय। एमे बहुत समय लाग गया, फिर गांजा वांजा लेने में बहुत टाइम लागत। लगबे करत भाई। अरे राम हो। हाँ, और का यार? हाँ, आप खड़ा भाई, तुम टनटनाए नहीं आई। भाई, ये सुन ना। हैं? अब तनिक मत बता। ई देखा, जौन संगत रखे है सब केहू। हाँ। मान लिया। हाँ। भाग्या सब केहू। हाँ। मान ला, तीन जने भाग ले, बाद में तू पेला गया, ता का हाँ, ये सही कहा था, फिर तो हमका पेल के मारी नहीं है। तो छोड़ावा जाओगे तीन जने और अरे, वो बेकार है ये, ऐसे करा फिर। हाँ। सही कहा था, हम भिजान से ले ली एक 2-2.5 कुंटल उ सेव। तू का सेव तो कौन सा अरे, खाब ना? सेव की सेब? हाँ, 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 उहे, उहे, मतलब सेब, सेब, सेब ले लेबे। चना उना भे चबा, इतना पावत है, अना दून कमात है, कहाँ होई सब? सही बात आटे। हाँ, बात तो ठीक है कहा था। तनी मजबूता, देखा, लौंडा ग्रुप है, लौंडा ही करे क्या हमको धोखा। सही कहा था। अब तनी करेर हुआ अब। नहीं, अब करेर हो, अब तू चिंता जिन करे, जौन कह द्या, अब जान ले कह द्या। ठीक है, देखा, ठीक है। देखा, गद्दी एक मलिए छूट की नहीं? नहीं, हाँ, अब एक ही जिन करा। अब देखा, उस बात सारे कौनो मनई आवत है, यहाँ से हट भी जाए। बाहर से हम तो ढेर मनई के निगाह पर चुका है। भाई, बिल्कुल। चलो, अब सब मार देंगे एक तो। अरे कौने गोजड़िया गाजा दिहल सरे हमार राजा। तुम नसाई गए हो का? क्यों हमारा कुछ कह न पउबे? अब ये लंठई बोले। यही से मजा ना आया होती है उनका, काहे का जान ले। लेकिन माल बहुत चौचक बनाए रहे। अरे एकदम बहुत चौचक। हैं? पूरा, पूरा गद्दी। मजा आई गया हमका तो भाई। हाँ, अब तो एकदम मस्त है। ए काका, हैं? पूरा एक गद्दी के माइल छोड़ा है रे, पूरा। एकदम मस्त माल बना रहे, एकदम मस्त। एक काम करा। क्वालिटी रहे। हैं? क्वालिटी रही। उ यार, वो कोनो नशा वाली चीज ना लिया, मजा आएगी भाई, एकदम मस्त होइ गए हम सब। ओ, ऐसा करा। हाँ। हैं? अब के का आगे कोनो सोचा, कहाँ हिसाब किताब लहा, संझा वाला काम कीन जाए। और अगुआ में बढ़बे, बस यहीं सब होई। चला, आवा। चला, आवा। आवा। आवा जा। हाँ, आवा। बहुत मस्त माल रहा है। अपने इतना बढ़िया। हाँ, देखिया भाई। अबे, तोहरे पैर चलता है। हाँ, आराम से, एक मिनट, एक मिनट। आराम से। अरे, का लौंडा बैठा है, काका? हाँ यार, एक काम करा। बहुत सीधा साधा लागत है। लागत है सीधा साधा। एक काम ये क्या? हाँ। पहले हम बतलाब कि तू बतलाबे? अपने बतलाया तब ठीक रहे। हाँ, ठीक है, चला, कोनो बात नहीं। आवा, चला। बहुत अच्छी रहू तू, काहे बरे छोड़ के चली गऊ? तोका छोड़ के ना जाए के रानी, अब हम अकेले ही हैं, का करी बतावा? काका हो। हाँ। कहा था ही? हाँ। अब तो एकदम करीब पहुँच गया। पहुँच गया है एकदम। हाँ। हाँ। अब का कीन जाए? का कीन जाए? हाँ। ऐसे नसान चला चलबा तो ऑटोमेटिक शक होइ जाई ओका। सही बात है। एक काम करा, थूक के पहले मुँह धोवा। हाँ, चला। तो ठीक ठाक बा? तो एकदम सफाई गया। हाँ? एकदम, हाँ, सफाई गया। एकदम, अब एकदम साफ है, ठीक है। एका केउ, कोनो दिक्कत नहीं है। एका केउ कुछ कहू ना सका। कुछ नहीं, कुछ नहीं। चलिए फिर। हाँ, अब पहले अपने बतलाया। हाँ, मैं बतला। का करी हम? मर जाई। हैं? कैसे भैया? तू ना बोले, हाँ? कैसे भैया? कैसे सन पाता ऐसा? का भा? का करी भैया? जी रोवा। अरे जी रोवा, जी रोवा। रोवा जी यार। जी रोवा। चुप, चुप, चुप। एकदम चुप। रोवा तो यहाँ डांटत यहाँ ना से। शांत, शांत, शांत करो। भैया, समझाओ, बुझाओ चाहे। हमार सब एक नाम है मुसीबत सिंह, हर मुसीबत का हल कइ दी। हल कइ दी। तोका जौन मुसीबत होए बतावा। काका? बहुत बड़ी मुसीबत है। सब हल हो जाए, हम जानते हैं तोरे ऊपर कौनो टेंशन जरूर बा। हाँ। क्या बताई भैया? का भा? बाबू! अरे यार, तू बतउबे भाई, का बात है, तू परेशान न होवा। हमार मेहरारू भाग गए। मेहरारू? हाँ। कै मेहरारू भागी? हमार तीन चार मेहरारू भाग गए। अरे बाप रे। तीन चार? तीन चार मेहरारू? तू ना बोला। हैं? तू ना बोला। कहो। ब्याह होता है। अरे यार। 2 दिन नहीं टिकता है। कहो। भाग जाती। अरे राम हो। काहे का कुछ गलत करत है, का करत है? गलत तो नहीं कह पाई। ई मतलब है। हाँ। एक काम करा। हाँ। तोका मेहरारू मिल जाए तो ठीक रहे। हाँ, बहुत ठीक रहे, हाँ। ठीक रहे, ठीक रहे ना? हाँ। तो मेहरारू मिल जाए, लेकिन भाई खर्चा लागी। खर्चा? हाँ, देखा, ओका गहना बनवावे के पड़ी। ठीक? सब चीज। ओका कपड़ा लत्ता लागे। सब चीज मिल जाए, हमरे लगे बहुत पैसा है, बस मेहरारू देवाई दे। बस? हाँ। पक्का? पक्का। जौन कहबे तौन देवाउब, बहुत मालधनी है हम। हाँ। हाँ। अरे यार, मेहरारू उरारू हमरे सब बाएं हाथ के खेल है। चाहे तो एक ना, 10-10 ठोर मेहरारू इकट्ठा कइ दी यार। मेहरारू बरे रोवत आ तो दस तोहार भला करें। कि हम तो कही अखिरी फाट परी रही राजू, तबे ये मोबाइल हम देख देख ओके सकलिया रोवत हा। हाँ। बतावा, एक मेहरारू बस, एक मेहरारू देवाई दे, जौन कहबे तौन दे दे। तो फिर सुना। हाँ। मेहरारू तो तोका अबहीं क अबहीं मिल जाई। अबहीं? हाँ। अबहीं देवाई देबे? हाँ। अबहीं, अबहीं तुरंत मिल जाई। तब का जानता? लेकिन खर्चा लागी। खर्चा जौन कहबे तौन देखा, देब। चार जने मेहनत करब, तोहका मेहरारू देब, कौनो खिलौना देब ना। मेहरारू समझत है ना? तोहार जिंदगी बनाउब हम। बस। देखा, इनसे तीन जने हमार बैठत ना है। तू पाई जाया, थोड़ के तू ले ले हाथ, थोड़ के हम ले ले। और का? यहाँ आया हिस्सा बांटे। मेहरारू कौनो उ अनाज आटे के हमू हमू कह के बांट लेबे? पागल है का? काका? हाँ? अरे हम कहे मतलब 2 दिन ये व्यापार लेई है। हाँ। 5 दिन हम व्यापार ले। ये तो सोच, एस होए का तो? ना, ऐस ना होए। मनबे नहीं करिए। ना मानब। ना मानिए तो घाटा। यही से कहा था कि अपने चारों चूतिया में से हाँ। सबसे नंबर एक चूतिया ही है। हाँ, ये है। हाँ, तू ना बोला। हाँ, नहीं, तू बोला। तू बोला। उ ना बोले, अब उनका हक नहीं बोले क्या? बना बनावा काम पे पान फेर देते। हाँ, तो का बना बनावा? वो ऐसा करा। दाढ़ी बनवाओ कहे। कुछ भैया, कुछ खर्चा बर्चा ले हो गया? खर्चा बर्चा बहुत है बाबूजी, हमारा काम बनवा दे, हम मेहरारू। हाँ, बिल्कुल मेहरारू। मेहरारू तुरंत मिल जाए, तुरंत। का जाने रहे। मेहरारू चाहिए हमका बस। ठीक है। जौन कहबे तौन कइ देबे। अब वहीं से हम तैयारी कर देते, लेकिन कुछ बयाना वयाना दे भाई। हाँ, बयाना। बयाना? हाँ। बयाना दे। और का? देखा था? हाँ। देखा था ना? चल जे, चल जे। चल जे, चल जे, इतना बहुत है। गरू है काका, गरू है। ये है। गरू है। ले। एक बात सुना, तू सब कुछ जिन ले रहा, नहीं का तो गिराए देबे। हाँ। ई बयाना आटे, ई बयाना मतलब जब इनका मेहरारू हम तो देवा दीन जाए, तब ओकरे बाद एक समझा जाए बात। हाँ, का बाद भैया? में। हाँ। हैं, ठीक है। अब गद्दारी कत्तो न करब। ना। बस, बस, गद्दारी बिल्कुल जिन करे। गद्दारी कत्तो ना, मेहरारू साइकिल तोरे बैठा हो, गाड़ी बैठा हो, बतावा। बस, बहुत बढ़िया। तोरे खेत कितना बा? खेत तो हमरे बहुत है। आजा बाबा सब बनाए यहाँ, 52 बीघा खेत है। सही? हाँ। बीघा। पेपर हम बनवा देबे। हाँ, तू पेपर बनवा देबे। केथक पेपर? पेपर बनवाबे खेतवा के? लंठा है। पीछे में बोल। लंठा है? अरे, इनके बियाहवा कैसे करउबे? बियाहवा हम जैसे कराउब, इनका पहले ले चलब, लड़की दिखा देब। पेपर न बनो, जिन बनो, जिन। नहीं, वो का होए पेपर से? नहीं, पेपर बनवा दे हैं। हाँ, भाग जाते हैं अब सब तो। चलो ठीक है, आपकी स्टाम्प ना भागे पाए। स्टाम्प पेपर पे लिखा। साइन करवा देब। हाँ। और तोके साथे विदा करा देब। बिल्कुल। ठीक है? हाँ। बस। अबे तोरे साथे कमरवा में चला चलब। और का, कमरवा में चला चली। हुआँ कमरवा में जाबे माटी खोदे। यार, एका अगर लेहर आबे ना, हाँ। कतो ना कतो तुहू सबका पिटवा दिए। नहीं, कमरवा में जाइए, खटिया बिछावे जाबे। कमरा में काका, ए न लिया जाइए, हम लिया के जाब। हाँ, तू यार, बाबू, ई का यार, हम ना करब, हम ना। हमार काम सुन ला पहले, हमार से काम ही आता है, अगर पेड़े पे चढ़ावत है, फिर उतारित है। तो काम ही है कि तोहका घरे तक पहुँचाउब, कमरा तक दोनों जने खिलवाउब। बस, हाँ, फिर ठीक है, ठीक है। और सुना, यही लगते चला कुछ यार, जमीनियो लिख देते ठीक रहा यार। जमीनिया। 2-2 बिस्सा बस। बस। हाँ, 2 बिस्सा में का होई? का होई 2 बिस्सा में? हमहू हामी भर लेना समझ पाए। घूर खोदबे, का करबे? कम से कम 2 बीघा। 2 बीघा? बयाना में। नहीं यार, 2 बीघा ना है, 10 बीघा कम से कम। 10 बीघा। कितना ले मेहरारू तोका मिले? हाँ, नंबर पक्का है। हम कहा थे धने दौलत का मतलब है, सब परिंद होए। जब मेहरारू आ जाए, लड़का बच्चा तो है, चार छठी हो जाइए। चार छठी होइए? और का? जितना मर्जी हो तो तोहरे ऊपर है। अब तो हाँ भाई, तोहरे जिम्मे रहे, जे लड़कियाँ पैदा कर पाए, तई से क्या करते नहीं। मतलब नहीं। वो हमरे तोहरे जिम्मे रहे। हाँ, हाँ, इनके जिम्मे रहे। बहुत लंठा है। ये बनाओ काम खोवत रहत है। इनका निकाल टीम से, बहुत जल्दी नहीं, निकाल। इनका ये जोन हमका लगता है नसाई गया है, कहा तू? हाँ? केथक नशा है? नहीं, हम जानते हैं, चला। तो खेतवा यार, वो लिख देता, ज्यादा ठीक रहा यार। तुरंत चलत का, चलते फट से एक हाथ दिखा दे, क्या एक हाथ आज लिखबे, और हुआं से लौट के अउबे। हाँ। मेहरारू ले। साथों साथ मेहरारू जाए तो। चला। हैं? चला। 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 तुरंत चला। चल, चल। आओ। चल, चल। चला। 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 कौन आ लिखा था? अरे यार, अबे कहाँ लिख दी नहीं? लिखा था, लिखा था ना। हाँ, अबे दिखाओ तो, देखा। वाह, जोन भैंस दिखा दिया करिए। ये वो नंदू ना? हाँ, वो जोन करिया करिया भैंस यार। हाँ, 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 हाँ। हमू का झांकत हा तू? का झांकत हा? उनका दिखावत हा तो तू झांकत हा। देखे गिने देखब जाना, ऐसे लागत है संतोष है नानन से। देखा, वो एक सोच है ना, वाह, इसे जोन उजर का खंभा दिखा जाए। ये जोन वो के घर हुआ है? हाँ, वो घरा वाला। अच्छा, अच्छा। वो घरा पे ना हुआ। चली जा, वहीं चली जा, चली जा तू। नहीं, काहे ले? ये ना, चला, चला, आगे, आगे काम कर, आगे काम कर। थोड़ा बहुत लबलबा बा, आगे, बहुत बाजी है, आगे। बहुत दिमाग चाट ले। तू अपने काम पे ध्यान दे, बस बताए रहा फटाफट। जोन दिखा दा ना खंभा। हाँ, ओका देख ले। ओकरे ऐसे, ऐसे वहाँ दिखा दा ना पेड़। हाँ, आमे, आमे का। पेड़ को कहती मच्छी, वो है खीजान था तालाब। अच्छा, तालाब। वही में सब मछरी पकड़ा थे। अच्छा। हाँ। दूसरे क्या? नहीं, अपने आऊ हो। अपने या? ओइसे, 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 ओइसे आऊ गया। हाँ। वाह, ओइसे। तू चला जा, चला जा, वही तलौना में, मर जा डूब के। कहाँ से लिया यार हाथ ऐसे? सबसे सनपाती का लौंडा ये बा हमरे ग्रुप में का जान ले। काम बनाओ किन बिगाड़ देते। अगर ये भाई साथे रहे ना, शायद मेहरारू न जाए पाए, बहुत बढ़िया के ओकर भैया दे। हाँ, सही कहा। हाँ, चला। हाँ। और? ओइसे, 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 ओइसे जोन बगिया दिखा दो, ओइसे, ओइसे यार रोड आ गया, ऐसे धीरे धीरे। हाँ, हाँ, हाँ। या ऐसे हटा। या ऐसे, ऐसे मेड़ आए, ये इतना पे। मतलब हम बडरवा पे खड़ा रहे एकदम। हाँ। मतलब एकर सब पूरा देबे। देबे। नहीं यार, हाँ। पूरा काहे देबे हम और हाँ, कै बीघा होए, बहुत होए, 20-22 बीघा होए। अरे यार, 20-22 बीघा ना है, तोका दिखा दिन, दो चार गाँव में बस जाए। 52 बीघा बताए रहे ना, 20-22 बीघा में का होए, फिर ऐसे जिन करा यार, कम कइ देता है। चला, 10 बीघा हो, पूर कइ दे बस। चला ठीक है, हाँ। जौन है, तौन है, कम कम चार जने, चार जने 2.5-2.5 बीघा पाई। चला ठीक है। ठीक है। चला फिर, इतना हो गया कन्फर्म ना? हाँ, मेहरारू के बात किया ना। बिहान हम गाँव की जोना लहा देब। हाँ, ठीक है। हाँ, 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 ठीक। कहाँ मिलबे? तुरंत चला मिले का हुआ, बस हम मिलता ही ना मैं थोड़ी देर में। जाने न पाए, कचहरी में तू मिले, हमहू मिले। बस। हाँ। कचहरी में? हाँ। चला। कचहरी में, हाँ? चलिए भाई। हाँ, चला। चल। चला। देखा काका, हाँ। जौन कहे रहा, हाँ। हम सब कह दीन। तोका पैसा कौड़ी सब जायद दे दीन है, और खेत जौन कहे रहा, हम सब लिख दीन है। हाँ। अब हमरो काम कराए दे जल्दी से, बहुत तलब लागी है। तू घबरा जिन। का भैया? का हम गद्दारी करब का, तोका जानता है? गद्दारी हम सब ना करब यार। गद्दारी वाली बात ना है, हमहू जरूरी है, जल्दी है। तोका विश्वास ना है ना? नहीं, विश्वास है। अब जौन गहना दे रहा है, हाँ। ओका हम पहिराए ओढ़ाए के ओका हिसाब किताब एकदम तैयार कर, और एक काम और कर लिया तू। हाँ। और बताई तो। यही बता दे। गाड़ी जौन है, तोरे बा गाड़ी उड़ी? हाँ, गाड़ी वाड़ी सब है। एड्रेस बताओ। गाड़ी लेके जौन वहीं अकेलवा रोड के किनारे देखा, ठीक घर नहीं बना बाटे, वहाँ रही वाला है। हाँ, हाँ। उहै, उहै। आराम से नहीं। अरे, इनका साफ साफ बतावा। हाँ। सराय भनई वाला रोड जानते ना? हाँ। सीधा जब पकड़ के वो उसरा कहीं आरा मशीन कहीं, हाँ। पहिला घर जौन रहिया मिले। हाँ, हाँ। उहै या। वहीं आहे लड़की वहीं, हाँ। लेकिन हुआँ ना बैठावे के है। ओका चोराई तोका अंते बैठवाऊ। हुआँ ना बैठावे के, देखा घरे के राजा मंदी स्नान है सब। हाँ। अच्छा। लेकिन पावर हमार सभी के है, उनका निकारब, हाँ। और तोहरे गाड़ी बैठाउब, तोहका लाई निकल जाए का है बस। और सुन ले, हाँ। भागे छाड़े पूरी गारंटी रहे यार। हाँ। लौटे तक का? हाँ, ऐसा कौनो बात जिन सोचा। समझे, टेंशन नहीं ले तू। आज तक दो तीन ठी भाग गई, तीन मेहरारू भाग गई। हाँ। चाहत ना यहाँ का बताई। नाहीं तो एका हम सबे जो ई पूछ ले आया, देखा, कहियो हम सब कही। हाँ, फिर कौनो दिक्कत ना होए। ई भागे तो हमार सब गारंटी है, चला। चला, ठीक है। चला। अब अगर मुँह देखा कोई बता दे, दिखा दे, मुँह देखा। मुँह बिल्कुल ना दिखाया। काहे बिना? ना, मुँह ना दिखाब। काहे बतो भैया? तीन ठे जौन भागे हैं। मुँहे देखे भागे हैं, नहीं। मुँहे देखे भागे हैं। हाँ, साहत ना है, साहत ना है। मुँह देखब साहत ना बा। ऐसे एक काम करा। बढ़ाए रहा। चला, ठीक है। चला। अब चला, हम सब वहीं रहबे, तू गाड़ी लेके आया। हाँ, चला, हाँ, ठीक है। हम वहीं मिलब। ठीक। बहुत बढ़िया करे। हाँ, ओका पीछे में रखे तू सारे का दोबारा। काका। ठीक है, हाँ। देखा। हाँ। अब हम पहुँच गए अड्डा पे। हाँ। हम इनका लिया जाते हुआँ। हाँ। और तू सबे अब देख कुछ देर पीछे छोड़ हमारे। हाँ, अकेले रहबे ज्यादा सही रहे। ज्यादा सही रहे। हाँ? भाई, नहीं दबाई उबाई के ले जाता है। हाँ, हाँ। तीन तीन जने रहब तो एक आध जने चिन्हाइन जाब। वह फिर पकड़ आई जाए हो काम हो एक काम कर, ठीक है, सब मिला जाए। हाँ, वहीं अड्डा मिला, अड्डा पे। ठीक है, हम जाते लिया आए तुरंत। चला, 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 बैठा, बैठा, बैठा। इस गाड़ी उछिनारी धोखा देत का तो हाल बुला रहा था। पकड़े रहो कस के। जानती है? हाँ। एक खंडरे में बैठा, एक खंडरे में जाऊँ, लुकाई जाए, उसी आराम से बैठी रहो। ना सार। No, no, no. अरे, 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 अरे। तो यार, इसे गुलाब सूंघत है। अरे यार, तनिक सूंघ ले जा। बहुत कच्ची कली है। और का जानता, हम तो धोखेबाज मनई ना वही। बस भैया, बस। मुँह ना देखा तो देख लिया। ना, ना, गलत शब्द बिल्कुल ना। मुँह ना देखबे? ना। एक काम करा। हाँ। देखा, इहाँ तक तुम्हारी जिम्मेदारी खत्म है। तोरे गाड़ी बैठा दे रही, लेके फन से निकला। बस जल्दी बैठावा, रहाइश ना होता है। जा, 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 जा। बैठो, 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 फट से बैठो, भागा। भागा, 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 जल्दी, जल्दी भागा, ना हम फंस जाब यार। चला। तोरे काम में। हाँ, तू जा, हम निकला रही। मिली है? हाँ, हाँ, तू जा, जा, पहले यहाँ पे काम देखा बस। अरे, चला जाते हैं, ये सब करवैया है का? अरे, जा, जल्दी आऊ, लेकिन। आज तू जात गया, लेकिन जल्दी आऊ। एक तो रहाइश ना होता है। कहाँ गई हो? बहुत देर लगावत यहाँ। No, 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 no. कहाँ गए यार, अभी तक आए ना आए। बहुत समय लगावत है, इतनी देर में तो हम दुई कइ ली। बतावा, भाग तो ना आ गए? नहीं, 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 भागे ना, भागे ना, भागे ना। कहाँ गए यार? कावा सूंघत है यार तू? यार, खुशबू तो मेहररुआ की तरह लागत यार। कुछ नहीं यार, ऊ ना हो सकत यार। जानता भैया, एगो यार हमार मेहरारू गए देखे हा? ए यार, हम मेहरारू सेहरारू का जानी यार। हम तो आ रहे अपन औराही रखावे, औराही देखे आ रहे उसे। यार, ये मूते गए यार, लौटबे नहीं बे। ए भाई, मेहरारू वेहरारू हम जनबे नहीं करी। हम आ रहे औराही देखे। का बात, यही तो आ सकते। यार भैया, नहीं औरहिवा में हमार मेहरारू चली गई रही यार, अबे तक अउबे नहीं बे। हैं? मेहरारू हमें चली गई ए जंगलवा में? हाँ यार भैया, मूते गए रही। अरे यार भाई, इतना बड़ा जंगल है, एमे जब जौन मेहरारू चली गई, आज तक लौटबे नहीं भई भाई। यार भैया, अइस जिन कहा यार, हमार मेहरारू यार, अब की भाग जाए तो यार, चौथी बार यार। भाई, तोहार मेहरारू गए अब, अब तो ओका मेहरारू दर्शन न होए भाई। चला भाई, मूड़े पे हाथ धइ के रोवे, तू हमहू चली अपने रास्ता। काका, हाँ? हमका लागत है धोखा दे सही सही ना चला गया पूरी सथवा। नाही, ऐसे बात ना हो सकत, जानता हमार सिखवा चेला आया, वो गड़बड़ाए ना। अब तू जाने। हम जानत ही। काका सही कहा था। ये आई कि नहीं? ए, आई के देखे। का भा? जैसे कहे रहे, हाँ। वैसे कह दिए। बहुत अच्छा किया, माल पानी। माल पानी जैसे दे रहे हैं, सब ले। हाँ, हमका दे, हमका दे, हमका दे, ले, ले, ले। और सुना, हाँ। अब तू हियाँ से जा, अब तोका शाम के हम सब मिलब। हम सुबह संझा के मिलब। हाँ। तोहार पूरा पेमेंट हो जाए। हाँ। लेकिन काम ऐसन करा, देख लिया। सफाई से। साथ, हाँ, हमें सफाई से काम। हाँ, ठीक है। टेंशन जिन ले, हमरे साथ रहबे, एकदम हजो हज रहबे, रुपया, पैसा। तो पैसे के टेंशन ना ले, हाँ। हमार सबकी धंधा है ये अटे। बस विशेष है कि जब फोन करब तब पहुँचा। पहुँचब तुरंत। हाँ। बस ये बात का तो लीक होइक ना चाहिए। हाँ। सिर्फ चार जने। ये चार में रहे। हाँ। पाँचे में ना जाए चाहिए। एक मिला कि जरा भी लीक कतो न होई। हाँ, ठीक है। एक मिला सब काम जैसे कहबो वैसे करब। एक बार एक मिला सारे भगा दीन हम सब। हाँ। खत्म करा, बहुत गलत जगह पे कैसे घूमा और भाग ले। तुरंत सीधा कनौज की भाग ले। हाँ, जा। काका, हाँ, हम बहुत, चला, चला, बांटा। सारे नहीं के तू चिन्हे? चिन्हे? ना चिन्हे? चिन्हे। चिन्हे? सारे नहीं के बहुत चूतिया बनौत है। चूतिया बनौबे? सारे चौथी लौंडिया हमार भगवाए। चौथी? तीन मेहरारू हो चुकी रही, चौथी लौंडिया रही जेसे हम बियाह करे। तू चला साइड चला तो बताई तो का। आओ। No, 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 no. का भैया कैसे बदले? का भवा बतावा? का भवा? हाँ। भाई साले, उन्हें ग्रुप का हो गया, हमसे पूछा था का भवा? यार तोहरे सामने तो हमका मार के बहिया देने, हम उनके ग्रुप के बनाए। अब ना आया? हाँ। ना ही तो यार, ना ही ना यार, का भवा तोरे साथे हमका बतावा। क्या बताई यार? बताओ। तो धनव से गए, धर्मो से चला गए। दोनों से? का? दोनों। यार, वो सब है ना, हमरे साथे धोखा करेन। का करेन? यार, हमरे साथे बियाह करवाएन, जौन लौंडिया रही, हाँ। वो यार भाग गए। भाग गए? हाँ। भगाइन बरे तो कराए रहने यार, ई सब। तू जानत रहा? अरे यार, जानत न रहा। साथे के मनई हैं, जानब ना। तू जानत रहा तो बताया गया है ना? बैठे चार जने। हाँ। चाप के पियाइन चिलम। हाँ। ए, चिलम तू पियोगे ना? हाँ, चिलम पियोगे। हाँ। चिलम पियाइन है। हाँ। ठर्रही पाई के। अच्छा। चढ़ के चाप के। हाँ। और वहाँ प्लानिंग बनत रही ही कि लूटे का, मनई का। संजोग शायद तुहिन दिखाना है, ई बारे तुहिन के लूटेन। तभे तो सब खेत लइ गेन, गहना लइ गेन, पैसा लइ गेन, एक ही चैन रही वो लइ गेन। मेहरारुओ लइ गेन ना? मेहरारुओ लइ गेन। लेकिन वो मेहरारू ना रही। हैं? मेहरारू ना रही। तब? वो लौंडा रहा। लौंडा? हाँ। अरे भगवान, उ लौंडा रहा नी। हे भगवान, अब का हो? तोहार साथ हम दे सकी। साथ देबे? हाँ। लेकिन एक चीज है। हाँ। तोहका हर 2 घंटा पे एक ही चीलम पियावे के होए। हाँ। और आधा पैसा हमका दे के। ले हाँ। पक्का? पक्का। पक्का? पक्का। हम तोहार साथ देबे, थाने में करा, गवाही हम देबे। ठीक है। गवाही हम देब। आओ चला। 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 पक्का है ना? हाँ, पक्का है। देबे ना? हाँ, चला थाने चला, आज उनका सबका थोड़ा चला।